कि राम जी जब जाए लागे तो उन्हें कहिन कि आज से तू यह शहर के कोतवाल हो। जौन जितना टीला बने, ओमा एक जगह हनुमान जी, विभीषण, ओकरे बाद नल, नील, सुग्रीव, अंगद, ये सब ओकरे एक एक टीला पे इनके तैनाती रही कि यह रहिहैं ये। मातगेण असल में विभीषण के बेटवा रहे। ई अयोध्या में एक टीला है, जेका मातगैण टीला कहत है। सब मातगैणे जानत है कि यह मंदिरवा होए और एक टीला ऐसा रहा, ओके कुछ अंश बचा है। असल में यह टीला के जौन पुरान किताब मिलत ही, ओमा जिक्र आवत है। और ई आवत है कि जब रामकोट बना, राम जी के जौन दुर्ग रहा, उ बना, तो ओकरे चारों ओर खाई खोदी गए, ओमा पानी भरा गए, बहुत बहुत यस इंतजाम कीन गए कि केहू अगर मानो सोचबो करे कि अयोध्या में आई के और घुसपैठ कर पावे, तो ओकरे लिए संभव नाय रहा, उ होए नाय सकत रहा। अब रामकोट में घुसे के ताई 20 ठो दरवाजा रहे। एके जिक्र आवत है कि 20 दरवाजा रहे, माने 20 जगह ऊंच ऊंच बनाई के, जैसे वॉच टावर बनत है, वैसे वॉच टावर यस टीला बनावा रहा। तो 20 टीला रहे। अब 20 में से चार ठू बचा हैं और वो नाव लेके आई। एक है ओमा हनुमानगढ़ी, दूसर अंगद टीला, सुग्रीव टीला और मातगें टीला। बाकी जौन रहा, उ सब खत्म होइ गए। बाकी 16 के पता ना है कि उ कौने ओर रहा। जैसे आदि टीला के कल्हियाँ जिक्र किए रहन, पहले जिक्र किए रहन, आदि टीला रहा, लेकिन आदि में के रहत रहा? अब यहाँ जौन जितना टीला बने, ओमा एक जगह हनुमान जी, विभीषण, ओकरे बाद नल, नील, सुग्रीव, अंगद, ये सब ओकरे एक एक टीला पे इनके तैनाती रही कि यह रहिहैं ये। और विभीषण के जौन पत्नी रही सरमा, वनहू बगलिए रहत रही, वही में एक टीला वनहू रहा। अब वो कुल कुछ हइये नाय है। मातगेण असल में विभीषण के बेटवा रहे और इनके नाव रहा मत्त गजेंद्र। तो जब यहीं आई के बस गए रहे, लंकाधिराज रहे राम, जब लंका जीतिन रावण से, तो दई दीन विभीषण का राजपाट, लेकिन विभीषण चला आए अयोध्या साथे। और जब विभीषण हियाँ आए गए, तो यहीं उनके संतान भय, और वह इतना बहादुर रहे कि उनके किस्सा कई जगह जिक्र आवत है। इतना बहादुर रहे कि राम जी उनसे खुदे बहुत प्रभावित रहे। तो जब वो अयोध्या छोड़े लागे और कहिन कि अब हम चला जाब, अब यह रहे कोनो जरूरत ना है और न कोनो समस्या है, न कोनो उपाय कह सकित है हम यस कि अयोध्या बनी रहे। अयोध्या बनी रहे, एक ई इच्छा है, लेकिन हम हियाँ रही, ई संभव ना है। तो जब वो जाए लागे, तो अपने तीनों भाई लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न और बाकी उनके जौन लड़के वड़के रहे, सबका बोलाइन और कहिन कि देखो, ये हम जानित है कि तोरे सब नेक धर्म वाले मनई हो, कोनो गड़बड़ न करबो, लेकिन तबो हम सबके हिस्सा बताई देत है कि के कहाँ कहाँ के राज करी, राजा बनी। और एक दूसरे के ओर, जैसे समुंदर आपन सीमा जानत है कि ओके कबो उ अतिक्रमण नाय करत कि कूद के समुंदर शहर में चला आवे, ई नाय होत। तो तोहरे सब समुंदर की तरह व्यवहार कियो, अपनी सीमा में रहो, दूसरे की सीमा में घुसे के कोशिश न कियो। तो उ जब ओमा बंटवारा भय, तो ओमा कुश का जौन सुल्तानपुर के इलाका लागत सुल्तापुर, तो वह कुश भवनपुर ओका रखिन, कुशावती कुछ जने कहा। तो वह कुशावती बनाइन, कुश का दे दीन, लव का दे दीन, एक जगह रही सरावती, जोने का बाद में संस्कृत कह के श्रावस्ती कह दीन, और सहेत महेत और ये सब इलाका वही ओर आवत रहा। और उ बाकी सबके भी बंटवारा कइ दीन और चला गए यहाँ से। तो मत्त गजेंद्र के बहादुरी के किस्सा यस रहा कि राम जी जब जाए लागे तो उन्हें कहिन कि आज से तू यह शहर के कोतवाल हो। तुहीं एके रखवाली करो। हनुमान जी हैं, वह अपनी जगह रहिहैं, लेकिन शहर में कोनो गड़बड़ी नाहीं होए के चाही और एके जिम्मा तोहार। तो मत्त गजेंद्र जौन है, वो बिगड़त बिगड़त अवधी में होइ गए मातगेण, और मातगेणे बचा है, या वोनहीं मत्त गजेंद्र होए, वोनहीं मातगेण होए।